पर आ गया यार, एक गलत भाव है। बाबू, तारा खेती के कोई न पाई, एक नंबर के, सही कहा था। सही है, ठीक। हाँ। तसलवा धरबा सारे हाथे में, राजा होइ गया, धरा। साफ करा था, कब सुबह में रखा था, कहाँ तक रखी? भावा, बाबू खुश रहा बस। हाँ, रख, सारे काम करे। बाबू अरे, थोड़ा थोड़ा भरे ना, सारे भर देते, तेज भर जाता। धीरे धीरे भरा। हाँ, भर, भर, आराम से भर। उतना ही भरे यार, ललऊ। हाँ यार। नहीं तो पता लग मूड़ी मुचुक जाए। ले, पहले थोड़ा लग जे, आराम से। चड्ढा भाई उठावा पहले तू। हाँ यार, पहले तू उद्घाटन करा, दोस्ती फर्ज निभावा। फर्ज निभाए दे तू। लग जा। ले जाए खेते में भाई का बा। यार, इतना कचरा बा यार, ई साफ कैसे हो यार? हटाओ भाई, यहाँ से गैस का लगो। खरगोश हटाओ, हाँ, हटाओ। भाई, बहा, उठा कहते हम बहाई दे। हाँ, हाँ, हाँ। एक काम कर, तय भर हम बहाई दी। हम तो पहले का साफ तो कैले यार, ललो, ललो। बहुत होशियार है ना, देखा, दिमाग लगावा। यार, बहुत दिमाग लगावा था। साला। हाँ। बाबू साफ सुथरा कोई ना, यहीं रात इन जंगले में कीड़ा बीछी निकले काट ले। का करबे, के भोगे ओका बतावा। भाई। परेशान हो हमइन सब। यही से तो एक चक्कर है, बड़ा जल्दी यार, लेकिन चड्ढा भाई काम करते हैं ना। ए, बहुत मेहनती आदमी फटाफट यार। चड्ढा। ललो भाई, तू लग जा यार। हाँ? हाँ, तू लग जा। थक गया का यार? और क्या? जा यार। भेजन लग जा लगाई ना लागे। तू एक बार टाइम मेहनत करा, हाँ, कई दिन तब समझ में आवे। बाबुआ हो यार, बेकार हैं, बताओ, आलू लगावत हैं, सुअरी से बचबे न करे, एक तो खेत बतावत हैं, आलू सालू इनहू परेशान करे के धई देहे बाटे। देखित बाबू का उखाड़ लेते। लेकिन यार, तू बहुत धीरे काम करते यार। यार, अभी तय ले जा, ले। हाँ? ले जा, हम भरत है, कब से ससुर बतावत है। का और कुछ ना। बस करा यार, का चाहता है मामूर यार? अबे कितना हवे यार, उठावा यार, चड्ढा भाई। देखा था, ऐसे टिटीरी यार, उठावा। का टिटीरी है अरे यार, हमसे खा। जाए ना कहबे कि इतना देता है। कोई रोटी हमसे ज्यादा खात है। रोटी। बहुत वजन बा यार। ले जा बे, जल्दी जल्दी, हमसे पागल है। थे भर देहन अपने दाएं, थोड़ा थोड़ा लग जाए। हमरे दाएं भर देहन इकट्ठा है। थक गए भाई, अब लग जा ढोआ तू सब। चल, एक चड्ढा भाई, तसला और ते लग जा, एक तसला और लग जा। हाँ, ऐसा है, तो कब से हम परेशान हैं, यही में बताओ। भर, भर, भर। ये का हुआ बे? का हुआ? अरे, ये का हुआ? अबे, आराम से सारे, रुक एक मिनट भाई, आराम से। हट जा, कोनो देखत तो नहीं है। कबे? ई का हो यार? सोना। माल धनी है बे। जी यार, बाबू रखे रहन का बे? किस्मत वाला रहे बे। बाबू रखे रहन का? आज बाबू हमका तुका स्वर्ग जन्नत दई देहन भाई। ये मेहरारू जन्नत दई देहन भाई, जन्नत। अरे सारे मेहरारू की चीज रहत है, कहाँ पाई जाता? ये सारे देखे के बाद हमसे रहा, अरे यार, सोना, चांदी, हीरा, जवाहरात, अरे यार। का किए जाए? अभी कहीं मुंह दा, क्यों जान ना पावे? हाँ भाई, हैं? ये मुंह दा। सब चरत, हाँ भाई, सब चरत हैं, सुबह ले चला। अब बस, अब खाद, मुंह, मुंह, मुंह। बाबू कह दे कि डाल दे बाबू खाद कुल ना। हाँ, कह दे, डाल दे, डाल दे, बस, बस, बस। एक उठा के ले जा तो बाहर जाओ। आराम से जब आए होए ना, तब ले चल। हाँ, ले चल, बाहर जाओ। सही कहा, कहा। चला जाए घरे तबे। और का, बंद कर। चल, चल, चल। चला, होई के ना पावे। हम तो होई गए करोड़पति। अब खाद फेंकब हम तू। ना, ना। चला, चला, चला। चली, काफी समय होइ गया है, देख लेइत का होत बा, का नाई घरे हमरे। चला, 10, 11, 12 बजत है आए के, कौनो मतलब नहीं ना। ये लड़के हमार ललउआ कलउआ बे दुइनो सोते यहाँ का लागत है। ये जैसे भैंस बेच के आई यहाँ, साले दुइनो बिल्कुल पगला गया है। बाप रे बाप, 12 बजत है आए के, दुनिया कामे धंधा चला गा। इन्हन दुइ के दुइनो पगला यहाँ, ऐसा तो ऐसा ना मनिही इन्हन। धत्तरी ऐसी की तैसी में। ऐसा इनका जगाओ ना सालन के, इनका ऐसे हम पानी से दहाओ, जो जाग जाए। ललउआ कलउआ। अरे सोवत है का रे? उठा जल्दी, उठा। 12 बज गया, तुन्हन के बे कौनो कामे कौनो वही ना आई है। तुम्हारा पूरा नींद कैसी तैसी कइ दिया यार। पहले बताए दे तो जाग गए हिलाए के। इतना हिलाए के जगाए ललऊ कलऊ। हाँ? इतना हिलाए के जगाए लेकिन जागे ना आए। तो हमका लास्ट में पानी डाले के पड़ा। पहले देख घड़ी कई बजा है, देख। देखत हा, देख। ना तो ना दतुइन कोल्ला करबे, ले नींद में सोवत हा, जैसे कुछ बेच के आई हा। अरे का बेच का? समझे? तोहर कितना हम जगाई जाए। पूरा कपड़ा भेज, अब एका तुहिन धोबे, यही धोइए, अब का जानता हम सब। अरे तो निकाल धोई देबे हम, लेकिन तुन्हन जा। हाँ, तुन्हन जा। हाँ? काम, हाँ? बस ऐसे ना, काम के काज गोबर फेंके के रहन हा। हाँ। गोबर फेंके बिना जा, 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 बता। का करी, इतना जगावत है, जब ना जागत हा, तो हमका पानी डाले के पड़ा है ना, हमके भाई कैसे जगाई रहल का? ते का सोचे लागे बे? बाबू, हाँ। हम गोबर तुरंत बहाए का आवत बा। पगलाए उगलाए ये का बे? पगलाए ना बे, ते समझ। सारे हमका तोका स्कूल जाए के रहल, लौडिया स्कूल गए हम। अच्छा। बात है बे खेतवा में। का बात करते हैं? हाँ, चल। चल, बाबू ना जान पावे। अरे बाबू का कपड़ा बदल ले जल्दी जल्दी। तुन्हन फुसुर फुसुर कुछ करता है का? बाबू, पढ़े जाए बिना व्यवस्था कर दे। अच्छा, स्कूल के कहा था? गोबरो फेंक दे। गोबरवा जाए फेंक दे। अच्छा, अच्छा। हाँ, तू का कपड़ा बदल ले। कपड़ा बदल ले, हाँ। बदल ले कपड़ा, जा स्कूल। तुरंत जाता है। अरे यार। दुइनो के कपड़ा हमका लियावे है, का बताई? ले, हम कपड़ा पहिरा दुइनो मिले। एका सब धोए के रखा आवत है हमसे। आ, साफ रहे चाहे झुरान रहे चाहे। एका हम धोए के पछाड़ जाई मतलब। हाँ, चाहे तू आज धोब हम। अच्छा, ये जौन तोहार तक भी जौन भीज गया है खटिया का करब, इहो झुरवा? फेंक दे, हम ले जा। टूटी ऐसे, इतना तो टूटी खटिया में सोवावत है कि टूटी खटिया ना खरीद पाया, वो बताओ ता। बता दा, दुनिया खेल एका धोए के रखे हम सब जा, ए बे, चल, जौन काम रहा, बताओ। सही कहा था, ललऊ कलऊ, सही कहा था। बाबू, हाँ। हटाए रहा, हम अब सब जाते ही। ठीक है, हमका कमवा दे के जाते हैं, हम अपन काम करा, तू सब अपन काम करा। खाना बनाए रहा तनी। अच्छा, हाँ, ठीक है, हथवैया रोटी बनाई देता है, वो चटनी पीस देता है। मस्त, एक नंबर का हाँ? है बाबू ना। कि लिट्टी चोखा लगाई दे। हाँ, ही यार, जौन करे हुए ठीक है। चला ठीक है, जा, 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 कह के आ बेटवा। ओ यार, घर पे चला हुआ, अब कह के जान ले। ते पागला उला गया का बे? काहे बाबू से कह दे के जाते हम खाद फेंके? अरे सारे चल, कोनो काम है तबे लिया चलते हैं तो का? चल, तुमको देखा यहाँ लागत है। हाँ, कोनो तगड़ी बात आ। देख, आज यहीं रखी, खाली काम तो देखे रहे ना, यहाँ कुछ बाटे। का बात करता बे? हाँ बे, ये एक सोना देखे रहे रहा। एमा? हाँ। अरे सारे तो बतावा चाही, हाँ। लेकिन एक काम बढ़िया करे ते बाबू को ना बताए। हाँ, बाबू यही हमारा बताए ना है। खोद, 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 खोद सारे। खाए ना सारे। सोना यार। सोना। अरे सारे मूड़ आइ गए कहाँ से? साला हम तो देखे रहे सोना आ बे। अरे भागा ना, पकड़ उकड़ ले।